आई तो भैया ना, हाँ। या घरा पहुँच गयो हमरे बाबू, घरा पहुँच गयो। अरे तो विधायक जी, है घरा होय आपके? हाय, हाय होय भैया। ये है मेरे घर गिरा पिरा खंडहर लागत है। नाही रे, अबही नाही बनवाएन, जानत हो कि हाँ, हाँ, कि जीत जाए विधायक के तो वही लागे चंपा। 50 ट्राली ऑर्डर दे दी। हाँ, हाँ। हाँ, 50 ट्राली हम कहन कि ऑर्डर दिहन और जहिया हम विधायकी जीत गए ना। हाँ, हाँ। ए, पूरा झनझनेगा आपन घर। चमकाए देबो धइ के आए। गिरबो तो मूड़ फाट जाई, हाँ। मतलब विधायक जी, तू ही तो एक अपने पूरे क्षेत्र में हो नेता, और सब नेता फेल हैं। सही? हाँ। सही। तुमका बताए थे भैया, तोहरे लोग कहि दिहो ना, हाँ, हाँ। विधायक जी, अरे, विधायक बन गए हम सब, हम सब कह दिए विधायक बना। भैया, हाँ। चारू ओर। पानी लाई, छोड़ नहीं, नहीं, पानी नहीं ना मंगाओ रहा। ए लड़के। अरे, ये कौन झांकत है? अरे, लड़का, लड़का, लड़का। कोई आ जाए घरे द्वारे तो लड़के जवन झांक झांक मचाए देते हैं। देखा तो इनके दिना भर हम हाँ, हाँ। डेढ़ दो सौ लोग मिले चला आवत है हमसे। अरे, तो जब विधायक होए वाले हो तो मजा आवत है यार। ए, कोई कहते बाबू ई करा दियो, कोई ऊ करा दियो। हाँ, सब अपने जुगाड़ में लाग रहा है। परसों आए। हाँ। कहेन कि विधायक भैया जीते के बाद में यहाँ कहीं हमारे एक ठो नरदहा के मामला है। अरे, नलिया का। नरदहा और हलियो पहले हुए। तो हम कहेन भैया देखो, हाँ। विधायक होए के बाद हाँ। जौन तुमका चाही, हाँ, हाँ। ब्लॉक के काम होए, हाँ, हाँ। और कौनो काम होए, हाँ। वही से थाना पुलिस के काम होए, वो हम फोन कर सकित है। हाँ, हाँ, लेकिन विधायक होए के बाद हम तोहार नलिया ना झाँक झाँक जाई, तो ई गलत चीज। हाँ। अरे विधायक जी बताओ कि पार्टी से कितने पैसा पाए हुए हैं? कौन पार्टी है? अरे जे टिकटवा दी है ना, पैसा से ना। ए, टिकटवा तो हमरे मौसी के लड़का बैठा है लखनऊ में। हाँ। अच्छा। एको पैसा नाहीं लागे, ना हम दिहन है एको पैसा, हाँ, और ना लिहन है। हाँ, अच्छा, हाँ। विधायक जी खर्चा उर्चा करबो ना करबो तब? खर्चा काहे ना करबे? हाँ, हाँ। विधायक जी। अबही नाहीं उतना पैसा वैसा देखाई थे। अच्छा। हाँ, ये चक्कर में जीते दे घर, कुरिया, हाँ, अपने हाँ। कोठी बनवा डलबे। पूरा बता दे, पूरा गउँवा अपन तहस नहस कर देबो। अच्छा, अच्छा। नहीं, नहीं, एकदम चमका दे, एकदम एक नंबर। हाँ। हाँ, एकदम कि अब माछी बैठ जाए तो बिछला गिर पड़े। हाँ। ए, घरा बन जाई ना। हाँ। जीते के बाद तोहरे लोग घरा आए के हमार देख लियो। हाँ। फर्श लगवाए देब, जगह जगह बिछला गिर जाबो, मूड़ फाट जाए। अरे, नाही विधायक जी, मैं ना की हो। पहले अपने बनवाए। हाँ। तोहरे लोग का प्रधानी लड़ाए। हाँ, हाँ। तोहरे लोग का। हाँ। विधायक। प्रधान हम लोग हो जाए। वाह। चोरे चोर मौसियाए भाई। अरे दादा। तो जब बोल दी ना, हाँ। तेकर मार भूल जाई। भूल जाए। हाँ। बिल्कुल। हाँ। उनका बोला, जे, क्या कहा था मैंने? वही को कहा था। यार विधायक, यार प्रधान, फिर क्या है? मारा जाए किल्ली, पहुंच जाइए दिल्ली। हमार पापा कहेन कि का करे तू फालतू का दुश्मनी लिए जात हो। हाँ। विधायकी से जाके का करे लड़े जात हो? हाँ, हाँ। हम कहेन, "बप्पा तू ना समझ पइबो, तू ना बोलो।" वही सब। हाँ? जनता के बुढ़ापा में दिमाग तनी कम काम करत है। नहीं, पुराने ख्यालात के हम कहेन, "बप्पा कोनो बात नहीं, कोनो मार झगड़ा हमको थोड़ी अरे विधायक जी जीता हो अब की, और देखो हमार सबके जुबान पक्का जुबान है। ठीक है। हम सब कह गए तो जीत गए। भैया बप्पो तो एकदम मस्त बैठे हैं कि लड़का हमार विधायक है। अब कौन दिक्कत है? बप्पा हमार, बप्पा हमार गए परसों एक ठो पुलिस वाला रहा, हाँ। ओका 400-500 गाली दे दिए। हाँ। कहें तू का समझो हमार लड़का विधायक होए वाला है। हाँ। कहें बप्पा हाथ जोड़ी तू ही हमें हराए देबो, अबही जीते दियो तब गाली गलौज दियो। हाँ, तब तो हाथ बचाओ। ठीक है। हाँ। चलो आओ, चलो घर पानी वानी कुछ चलो। ओकरे बाद में। हाँ, चलो। चलो, चलो। चलो बताई तो है इसे हम। ई सब का हुआ? ए, ये का बनवाए घर जवन मेर ना। भैया बंदेला भाग आवत है ऐसे। एक ही पतोरू आवत है ना। चलो। गिर पड़बो तो मूड़ फाट। पतोरू आवत है। अरे गिर पड़बो।